सुनत है तू बीडीसी का प्रचार लड़त है। हाँ, बीडीसी लड़त है, पर्चा भरब और जैसे प्रचार में तू दिल से हमार प्रचार करे। अच्छा। अरे हाँ भाई, दिल से हम प्रचार करब, बस हमरे एक ही डायलॉग का जवाब दे दे तू। तू 2.5 लाख चाहे 3 लाख, चाहे जितना डायलॉग बोला, कुल हम कह दे। चंदू के चाचा ने चंदू के चाची को चांदनी रात में चांदी के चम्मच से चटनी चटाया। चंदू के चाचा ने चंदू की चाची को चांदनी रात में चप्पल चटाया। चप्पल चटाया नहीं बा यार, कई दइया तोके डायलॉग बताई, एक दइया आखिरी और बोलब। चंदू के चाचा ने चंदू के चाची को चांदनी रात में चांदी के चम्मच से चटनी चटाया। चंदू के चाचा ने चंदू की चाची को चांदनी रात में चप्पल से पिटाई किया। अरे भुवन भाई, डायलॉग ना बा, तू एक ही डायलॉग ना तो बोल का करी यार, खुटखुट भाई, तू यार। तो बीडीसी कैसे लड़बे? तू है ना हमार प्रचार करेगी। तू प्रचार कर, हम जीत जा। फैशन में ऐसन आइल मेहरिया, फैशन में ऐसन, फैशन में ऐसन आइल मेहरिया, ओ my dear बोलावेला, सासू से बैठल गोड़ दबवावे, ससुर से चुल बैगन। का हमें ऐसे देखा था? यह देखा थी तू बीडीसी जीत जाबा कि ना, गांव में के वोट देहे तोहैं। अरे यार, तू भाई है ना, खुटखुट भाई, खुटकू भाई जहाँ। अरे हाँ। खुटखुट भाई का, खुटखुट भाई, कब्बे खुटखुट भाई लगाए ला है, के डायलॉग बोल पावत है या नहीं? हमरे बूते जीती, हमें ना बीडीसी लड़ देई। जात है भाई। सबके बस का बात नाई भाई कि केवल एलएलबी वाले बोल सकत हैं। अब भाई जाल ठंडानी है। ए, देखात उखात नहीं बा का? देखत नाई है, दू ठे बड़ी बड़ी आँख, तोहे ना दिखाता? तारा दू काई बा, त हमरा दू आँख बा। तू दू जने है, ज्यादा टिन्नी टिन्ना करे है का? बैगन। बस। हमार कोहनिया ला निकाला बा, मारा बा, आगे ना नाचे लगबे। रुका रहा, हम अपने टीम के लेके आवत है। ए, सुन ला, खेलेगा फ्री फायर, खेलेगा? फ्री फायर खेलही सरऊ रे। आवे दे, टिन्ना फाड़ के गन्ना बोई दे भाई। आवे दे। खाती करब भौजी, अब की के परब, सैया अरब गइले। ए यार, खुटखुट भाई। अरे यार, साइकिलिया चनिया नहीं चढ़ा रहा, मारा तू मा समैया नष्ट कर दे है एकदम। अब ला चढ़ाई ली। हमें क्यों मुआई ना आवे, चली? अरे नहीं, के हुए, चली। चला, अभी बैठाए के, बैठाए है। चला। अरे यार, डंडवा ले ले, ऐसे लड़ जाबे। चल, आज हो जाए। वहाँ तो काहे ना आई हो? उन्हन का आई है सरवन, फ्री फायर का किंग है, बादशाह। सब हमके बाप नाम से जाना जाता है। प्लेयर है का की 90। उन लोग का ये सार डेरात है। वाह, आवत हन लगा। आवे दे, डेरात है क्या? उन लोग के कदा जा कुछ लाई ली मारे भी। हथवा से मारा। वाली है तहन डंडा उंडा। कैसन डंडा फंडा लेके आई है? आज हिसाब होए। का? हिसाब। का होए? ए भाई, ए, फ्री फायर खेलाई में भुला रे, हिसाब कराई भी ना आए। अब हमार आँख नागिन डांस ना करे, अब तहार आँख नागिन डांस करे। अब हमार आँख ना नागिन डांस करे, अब तहार आँख नागिन डांस करे। काहे कि हमरे साथ ठुक ठुक भैया हैं। अच्छा। ए भाई, हम कस्टम लड़ावे में बोले रहे, तू कैसे डंडा फंडा लेके आए? आज से मान लो कस्टम स्टार्ट होए। चले, कस्टम खेले, फ्री फायर खेले भी नहीं है बुलाए रहे। बेमतलब का हमार टाइम बर्बाद करे। अरे यार भाई, वो हमार आँख निकाले बा, तू यार दोस्ती चले। में। सर, कुल मिले धोखा देत हन। ठुकरा के मेरे प्यार को तूने बुरा किया, ठुकरा के मेरे प्यार को तूने बुरा हमरा खेती में हाथी चला गया। प्यार को तूने बुरा किया। अरे यार भुवन भैया, कैसे कुल हमरे खेतवा में मटिया काटी जात है डंडवा से? ए भाई, हमरे खेते के माटी का रहा, हम आपन माटी लेत हई। अरे भाई, नहीं, नहीं, माटी खुट, खुट। काटी का मिले? 1 किलो मिले, बस 2 किलो मिले। अरे यार, उ ना करत है, जैसे सझियावत है, टेढ़ होइ गया रहा, उहे काट के सझियावत है। हाँ, तोके बस बहाना चाहे, कबहूँ वहाँ पत्थरा बज गया तो ओके निकाला है, कबहूँ यहाँ घास छीलत है, और कबहूँ यहाँ डाँड़ टेढ़ होइ गया रहा, बस माटी काटे के बहाना चाहे तोके। नाही यार, इतने में राजा थोड़ी होइ जाब, उतना सोझियावत रहे, केहू गिरे ही ना। अरे, तो सोझियावत है, केहू गिरे उरे ना। नाही। अब हाँ, लेखपाल बुलावत है, तो आज सारी हेकड़ी निकालत है, जोन वहाँ के डाँड़ काट के मारे एक बिस्सा ले ले हैं, हाँ? जा बुलावो यार, नपा जाए, जा बुलावो तू आज। बुलावो यार, जी माटी साटी हटा जा। घामे घामे काम हमर जोर गइल, चाम ले ले अइता किरमिया गोराए वाला। बात का बा तहार सबका, हमें बतावा पहले, विवाद सुलझाई तब नाम गांव पता करी। रुका रहा साहब, हम बतावत ही। देखा, हमारी जमीन बा है, हाँ। ई डाँड़ हउए खेते का, हाँ। और ये रोज माटी कटी ही, कबहू कहीं घास बा है, ओके छीला है, कबहू कहीं डाँड़े तर पथरा रहा, ओके निकाला है, जोताई में दिक्कत होता। ऐसे ऐसे काटत काटत कबहू कहीं होता, तो मैं डाँड़ टेढ़ बा, सोझ करी, ऐसे काटत के मारे एक बिस्सा करे में ग बा है। हाँ भैया, तहार का बा प्रॉब्लम? अब यह करी थे नहीं, रोज प्रॉब्लम रहत तो है। तोहार उनकर जमीन है, तोहे काहे दिक्कत होता? अरे, ई हमार जमीन है, हम आपन दान के उ कैसे पर वो तो कहते हैं उनकर जमीन है। ओकर वहाँ कैसी पहले अच्छा रुका, तू आपन नाम बताओ। एमन भुवन के का नाम है? हमारे नाम है। बाप का नाम? खटोला लाल। खटोला लाल। तहार नाम का? खुटकुट। बाप का नाम? मेवा। मेवा लाल। चलो, तुम लोगों, अब मैं तुम लोगों को बता रहा हूँ कि ये जो है अपना सलट के तुम लोग काम करो। इसमें ना तुम विवाद करोगे ना तुम करोगे, तुम भाई माटी नहीं खाना। अगर तुम दोनों से अगर झगड़ा हो रहा है तो इनमें सरकार की जिम्मेदारी नहीं है, तुम लोगों पे प्रशासनिक कार्य होगा। तो प्रशासन जौन होत है वो बहुत अच्छियो चीज होत है, बहुत बुरी चीज होत है। और दुनो जने के हम ई बताई देत हई कि 9 फीट का रोड बा, 12 फीट चली गई बा नारा में। तो मन हमार गलती बा कि सरकार के गलती बा? नहीं साहब, ना तोहरे गलती बा, ना सरकार गलती बा, लेकिन इनका गलती बा। कैसे हमार गलती नहीं ना, सरकार गलती बा, नाप के बनावे के चाहे ना। जब तोहार दुनो जने विवाद होता तो मन हमें आवे के पड़ा बा। लेखपाल हई हम, इतना जिम्मेदारी बनता, दुनो जने के सलटवाई दी। अच्छा चला भाई, तोहार दुनो जने के सुलह कराई दी थी। आवा चला मेरे संगे ऑफिस में, चला। आवा। चला, चला भुवन, चला। आवा दुनो जने। घामे घामे काम हमर जोर गइल, चाम ले